का हो जुम्मन नेता, कहाँ बुड़ुक्की मारे रहे हो? देखा आओ, तुसे 2 मिनट बतुआए ली। नहीं, नहीं, खाली 2 मिनट, आओ भैया, हियाँ आओ, हियाँ आओ। का होइ गा बंगाली भैया, काव कहत हो? काव कहित है? मने का तुहें बतावे के परी कि काव कहित है? आ ससुर नहीं के तुहें मार के ठंड कइ देबे यही जाड़े महिया। तू ससुर बहला, चोरकट, दलाल, मक्कार। ससुर नहीं के, तोहरे चक्कर में हमार 25,000 रुपया डाँड़ भय है। या तो तुसे रुपया हगाई लेब, नहीं यतिक मार मारब कि आज के बाद तू केहू का झांसा नहीं दे पइबो जिंदगी में। ससुर नहीं के गदहा, बहला सारे नहीं के। नहीं, नहीं, बंगाली भैया, यस नाई रहा। असल में नेताजी का दिल्ली जाए के रहा, उनके बहुत जरूरी मीटिंग रहा पार्टी कार्यालय में। हम उनसे कहन रहा, तोहार मैसेज बहुत दफा कहन, पाँच छह दफा, बाकी वह मानी नाई भैया। वका खत्ती हमें माफी दियो। हम घरहू नाई रहन, चला गए रहन ससुरारी, यही नाते तुसे बताए नाई पायन भैया टीएम पर। तैं सारे ससुरारी गए रहिस कि गाँव छोड़ के भाग गए रहिस 8 रोज खरती कि जब ई मामला ठंड होइ जाई तब लौट के अइबे। लेकिन ई बंगाली के रुपया हुए, ई जो तोहरे लहासी से वसूले के परा ना, तो वहूँ से वसूल ले हैं बंगाली। यह मामला में बहुत खर मनई बाटेन हम। बेटा जुम्मन नेता, आज लागत है सारी नेतागिरी बहरे डंडिया आई। का रास्ता निकारी, कवन चाल चली कि मार न खाए परे। हे भगवान, हे विधाता, अब तू ही हमरे सहाय लागो, नहीं आज तो देहिया नरम कइ देहैं ये कुल ददई। बोल सारे, हाँ, बोलती कहे नहीं तैं? जुम्मन बेटा, कुछ बोले के लिए है नहीं, भागो यहाँ से अब। ले, भाग ठाड़ भाई। बंगाली, अब तू ठाड़ होइके देखो ना, खदियारो नहीं थाम न पाई, बहुत तेज दौड़त है, वो जुम्मनवा हुए। बलाओ सारे अपने नेता विधायक का, जतना तोरे सांसद हुए, सबका बलाए ले आज। आज तोर सारी नेतागिरी निकाल के बहरे धइ दे, तब्बे मानबे का बताए देइत है। ना, ना, भदरू काका, जाड़ है, बहुत तेज लागत है डंडवा। उ चार मनई बीच में भौकाल टाइट करे खातिर बोल देहन रहा, गलती होइ गए, मानी तो है गलती होइ गए काका। ससुर दलिद्दर, तोहरे चक्कर में हमार 4-5 हजार रुपये के चूना लाग है और रुपया के नुकसान हम बर्दाश्त नहीं करी। तका तू अच्छा तरीका से जान लियो, बिना तोहार देह भर करिया कइ दे हम छोड़बे न करब तोहें। भौकाल टाइट करत हैं, तोहार सारा भौकाल आज भुलवाए देबे मैं। अरे भदरू, छोड़ दे का बेचारे कहिया, नीबर मनई है, ठंडी के महीना है, काहे का हुले बहाए दियत हो? कहूँ ठाव कुठाव लाग गए बेचारे के तो बहुत दिक्कत होइ जाई। मेहरारू लड़का हइये नाहीं है, के एकरे तेल मालिश करी हो? ढेर चोट लाग गए तो तुहीं दवाई करावे के परे, का जाने रहो, छोड़ो एका, न मारो अब। बा काका, बही का सारे तू जानते हो नहीं, बड़ा हरामी और झूठा है सारे एक नंबर का ई। अखंड तो ठाने रहन, ई कहिस कि तोहरे मोहरा हम विधायक सांसद दुनो जने के लेके आइब हियाँ, उनकर व्यवस्था कह रहे हो अलगट्टे से। एकरे सारे के बाती मार के हम 2-3 किलो काजू कतली मंगाएन, पनीर के तरकारी बनवाएन अलगे से, तमाम व्यवस्था किहन, रुपया खर्च किहन। अब जहिया हमरे प्रोग्राम रहा तहिया ई सार गायब होइ गए। आज ये मिले हैं हम 8 रोज के बाद। तब वह कहें कि जौन हमार नकसनवा भय, उ तो लौट के आई नहीं, कम से कम नहीं मार के संतोष कैली ससुर कहिया। अब कहो जुम्मन, ई तो गलत बात है ना। वैसे तो तोहार बड़ी लंबी लंबी पहुँचान है, हरदम नेता विधायक के सथमय रहत हौ, उनके पकड़े लटका रहत हौ। अब बताओ, बलाए नहीं पाए इनके मोहरे पर यहाँ, इनके बेचारू गरीब मनई के 4-6 हजार रुपयो खर्च करवाए तो गलत बात है ना। अब गलत बात करबो तो केहू तुहें काट दे ढाई का। हाँ काका, मने जेकर सारे के हरदम नेता विधायक के साथे फोटो रहत है, फेसबुक पर तमाम लिखत है, ये नेता के साथ बैठ के चर्चा किया, इनका सानिध्य प्राप्त हुआ, इनका आशीर्वाद प्राप्त हुआ, मिलने का सौभाग्य मिला, तमाम फोटो एकर देखो पूरे फेसबुक पर टहरत है। उहे कुल देख के हम गफलत में आइ गएन काका, तमाम रुपया हमार डाँड़ होइ गए एकरे सारे के चक्कर में। अब काव कह दे, यही नाते तो हमार खोपड़ी सनका है। बाय भदरू, तू बौरहा है एकदम, हमें लागत है कुछ जान पौते नहीं हो। जुम्मन वाल मनई का लइके जाव, सांसद विधायक चीन्हत न होइहैं अन्है क्यों। जब कहूँ क्षेत्र मा सांसद विधायक या बड़ा हिल नेता कउनो आवत है, तब यनके वाल छोट भैया नेता पाछे पाछे लाग रहत है, सूंघा करत है उनका गोड़ और चप्पल। अब जैसे मौका पावत है, वही टेंगरी के बीचे मा से घुसर के कहूँ फोटो खिंचा लेत है। ना वोमहन के कौनो रोल रहत है, और न नेता विधायक के नहीं चीन्हत पहचानत है। उहै फोटो डाल के सोशल मीडिया पर मार कहानी लिखत है, या सानिध्य प्राप्त कइ लियत है। समझो नाहीं समझो, ई बात का समझा करो। इनके सबके चक्कर में पड़बो तो ऐसे 4-6 हजार रुपए के नुकसान होई तोहार। हाँ भदरू काका, एकदम सही कहत बाटे चिरौंजी भैया। यही मेर के कुल मामला मसला है, कौनो मेर यह कुल कई के आपन भौकाल टाइट के रहित है, हमार कौनो पहुँच पकड़ नाहीं है। आज तुहें हम असलियत बताए देइत है, मैं अब न मारब पीटब, बहुत लागे दुइनो गोड़वा एकदम सहियाए उठाए देख लियो। अरे तो भाग जाओ हियाँ से, देखाए न पड़ो गले 15-20 रोज के, नाहीं पटक के ऊ रगड़ान रगड़ब यही ढुरिया में हियाँ कि दोबारा ठाढ़ होए लायक न रहबो नेता मंत्री के बगली तू। फोटो खिंचाई भूल जाबो ससुर नहीं के, चरकट चट्टा सारे नहीं के। नौटंकी बतावे चले है, सानिध्य प्राप्त करत हैं फेसबुक पर और यूट्यूब, इंस्टाग्राम पर। अच्छा बंगाली भैया, अब छोड़ जौन है रहा दियो, हमार कहा मानो तो अब ना मारब पीटब, काहे से 100 जूता से खाले इनका इज्जत जाई ना, अब 100 से ज्यादा तुम मार ना पाइबो। यह लटक नेता हुए भैया, जैसे लटक नेता के क्वालिटी यह रहत है कि 100 जूता के पहले वन आपन बेइज्जती समझते नाहीं हैं। लटक नेता? हाँ भैया, जैसे एक नेता होत हैं जो चुनाव लड़के जीतत हैं, वो पार्लियामेंट में बैठ के कानून कायदा बनावत हैं, उन्हें नेता कहा जात है। दूसरिया वन्ने नेता के नाव पर थाना कोर्ट कचहरी में जाए दलाली मक्कारी करत हैं, जनता से वसूली करत हैं, उन्हीं के नाव पर उनका अपन जिंदगी चलत है, उन्हें बोला जाता है लटक नेता। असल में उनका कौनो कदर कीमत नाहीं होत, और अपने मुँह से नेता बने घूमत रहत हैं। अब यह लटक नेता हुए, जे नेता के पोता में तेल लगावत हैं, सुहरावत हैं, उनके पानी धानी भरत हैं, और चुनाव के समय में उनके डिग्गी में बैठ के टहरत हैं। इनका यह काम हुए, समाज में खाली वैमनस्यता फैलाइब, जातिवाद के ऐसी तैसी करब, दुनिया के जौन खबर रहत है ओका लेके जाए के नेता के काने में भरब, यह सब कामे करत हैं। इन्हें मारे पीटे कौनो लाभ नाहीं है भैया। बहुत जल्दी से इनके इज्जत जाते नाहीं है, बहुत मोट खलरा होत है इनके, एकदम मगरमच्छ जानो। तब इन्हें लटक नेता के उपाधि मिल चुकी है, मारे पीटे कौनो लाभ नहीं, छोड़ दे, जाए दो।